अरे भैया, हाँ। आजकल जेकरे घरे के सिलेंडर आ जात बा, हाँ, हाँ। ऐसे खुश होइ जात हैं, जैसे बिना 12वीं पढ़े पास होइ के खुश होइ जात हैं, वैसे खुश ही हैं। हाँ, हाँ। जाना भैया का, हाँ, हमहू ग रहे गैस बाटला ले। हाँ। इतनी लाइन लगी रही, इतनी लाइन लगी रही, ऐसे लागत रहा जैसे सरकारी नौकरी बटात है। अरे राम हो, बहुत भीड़ चलत बा का? अरे बहुत भैया। चलो। ए भैया, हे, हे। गैस की तोर गरमान में दब गया है। अरे, गरमाई। हाँ, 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 भैया, गरमाई गया है। ला भैया, लिखा। ठीक है। गरमाई गई बा। हाँ भैया। ओ देखा, ई का बा? कैसी का? अरे, गरमान, भाई, अरे, पागल है का राजू? गरमान बा तोहार भैया, भैया। नौटंकी दिन क्या समझा है, मुलका है। कान गलवा। अबे साले। नौटंकी खाने है। बार भर जाए, गरमान बा। ऐसे है ना, तो जिन मूड खराब के है, ये तो सब बताइए। ई का बा भाई? हाँ? लिखा, लिखा, लिखा। का लिखी हो? ए, तू अबे साले। अरे यार, पहले देखा था, लाइन लगी, कहाँ देखा था? नौटंकी। लाइन लगाए, अरे, कहाँ लाइन लगाए? यहाँ देखा था। पहले बता। ई वाला नौटंकी बंद कर दे। लिखा, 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 लिखा। ए, मुँह रौते का, नौटंकी। हटा पहले। लिखा, ये लिखा, पहले माँ लिखा। ये लिखा। अरे यार, अरे भाई, भाई, भाई। अबे साले। हट! का नाम आई हो? गैस भर, दबंग आदमी के नाम नाहीं लिखा जात। शांति से गैस दा, नाहीं बहन बताउब तोहका। जा गोदाम में रखी है, लेके चला जा। हाँ ठीक है। ए, हटो। अभी मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। चला वो गोली बंदूक चलता है, गैस आप बंद करा, अब कल मिलेगा। हाँ? भैया सब बड़ मनई हैं, का करबे, बड़ मनई हैं। आए कटाई के लेके चला गए, अरे यार, ऐसे झगड़ा करत रहा। तबे छुटकाई पौता ही ना, यहाँ जात हाँ, 2-2 दिन 1-1 घंटा लाइन लगावत हाँ, सवेरे 9 बजे एक संझा होई परौ रही, मिला ना लेकिन बड़के आवत हाँ, अरे, देवा मैनेजर साहब जाता। ले। अरे बड़के सब चिन्हत हैं, बड़के हाँ, हाँ, भैया, देखत हाँ। का बने तोहरे सब अपने सब घर? आ, का बने चलते हैं, वही बिस्कुट फिस्कुट खिया गया लड़के। अबे साले। यहाँ बड़के, बड़के पाए जाते हैं, छुटके बेचारे ही लाइन लगाई इसी बैठे रहे, मैं पड़ा रहा, भगवान ले चला गया। का करबे भैया हो, जमाने वही के है। हाँ? तबियत ना आट पावत है, जैसे यही हाल है। हाँ भैया, ये कोई गैस ना आटत है, बड़के, बड़के उतरवा लेता है गाड़ी, गाड़ी हुई। अबे साले। यार, बंदूक दिखाई के लेके चला गए। बंदूक दिखाई, दिखाई ले लेता हम, तू ही खड़े जाती। चलो भैया, ठीक है।